का हो बूढ़ा? ठीक है पतोहिया। का ठीक बाय? तो का बिगड़े बाय? का बिगड़ा बाय? हाँ, जो ठीक नाहीं ना तो का बिगड़े बाय? बित्ता भरे के मोहार, तू 1 घंटा में झाड़ू लगाए का आवत यहाँ। हमही तोहरे सामने देखत यार, रसोई में खांची बर्तन धरा बाय, तकिया रजाई गद्दा खोल धोए बाय, गधारा हमार हग के धरे बा, ओका बहावे के बाय, ओके हगनावा चड्डी धोए बाय, और तू कहत या हमही का बिगड़ा बाय? अरे त कौनो माने बा, घरा भरे टहलिया हम अकेले करी? जब से हम सोए के उठी हई, मोहारे झाड़ू लगाएन, कूड़ा करकट लेके गएन मुड़े धई के, 1 किलोमीटर चौबे गड़ही फेंक के आएन। तू जब से सोए के उठिया काव के यहाँ, मार टहल गिनावत यहाँ, बहुत तेरत देखावत यहाँ टहलिया करे का। अरा रा रा भैया, वीडियो का ट्रेलर देखा, मजा आवा? पूरा वीडियो देखिए तो आपका और मजा आए, आपका इतनी मजा आए कि आपके हंसत हंसत पेट फूल जाए। तो भैया देर न करा बिल्कुल, पूरा वीडियो देख लिया और मजा ले लिया। बहिनी मायो, पंचमी के त्योहार करीबे बाय। हमरे घरा खास खास दो तीन ठी मेहमान अवइया हैं। हमरे जियरा क आफत परि गे बाय। मोहारे पहले दुआरे झाड़ू लगाई, एकरे बाद घर मा चली पोछा लगाई, एकरे बाद रसोई में खांची बर्तन धरा बा ओका धोई, कथरी खोल सफा करी। बहिनी, दुख हमें यह बात के बाय कि हम चाहे जितनी टहल के डारी, हमार कौनो वार ना हो सुनवाई। आरिया मोरिया माई, एक टहल तो खतम भई। बूढ़ा, का वाय पतोहरानी? मोहरवा दुअरवा सफा कइ दिहू? हाँ पतोहरानी, मोहरवा दुअरवा सफा कइ दिहन। दुअरवा सफा कइ दिहू तो का करे मोहरवा बैठी यहाँ? ले जा कूड़ा डस्टबिन में बहावा और झाड़ू घर में धरा। एकरे बाद रसोई में खांची बर्तन धरा बा ओका धोवा, गधारे चड्डी सफा करा, कथरी खोल धोवा। तोरे जियरा टहली कमी बा, ई खतम भई, वो चल के दूसर करा। ठीक है पतोहरानी, अब दुअरवा सफा कइ देही, सीधा रसोइये में आवत हई, चलत हई खांची बर्तनवे धो। हाँ जल्दी आवा, नाहीं तोहरे बिना काम रह जाए अधूरा, फिर हमार सपना ना होए पूरा। हम तो दिना रतिया मनावा करी थी कि हे भगवान भगवती माई, सबका ऐसे पतोह मिले, जौन बैठ के दिन भर आर्डर लगावा करें, बूढ़े से टहल करावा करें, और अपना कुछ न करें। अब चली हम रसोई में जूठ खांची बर्तन धरा बा ओका धोई, मौका मिलत कथरियो तकिया खोल सफा करी, एकरे बाद मौका मिलत गधारे चड्डी धोई। हमार जिंदगिया होई के बा नरक, हमार करेजवा रह जात बा धड़क धड़क। का बड़की जीजी, का हाल है? अरिया ललका बहिनी, वही चमड़ी वही खाल है, जिंदगी बेहाल है। पतोहिया हमार बैठ के आर्डर लगावत बाय, हम स्कूल टहलिया करावत बाय, और अपना कुछ ना करती बाय। अरिया बड़की जीजी, तू काव बार बार अपने पतोही के नाम लेके रोना रोवत हियो? जो जानती है तोहार बेटवा वही कब्जे में होइगा बाय, कुल अपने मेहररुए कहवा करत बाय, तोहार बतिया ना सुनत बाय। अरिया ललका बहिनी, सगरो कमी ओए ओहे बाय, जो हमार बेटौने हमार दुख दर्द ना समझत बाय, हमार बतिया ना सुनत बाय, तो हम पतोही कौन दोष दी, वही तो बहरे से आया है। बड़की जीजी, रोवा ना, तोहरे ऊपरा जौन जैसे परती बा ओका बितावा, संतोष करा, भगवान ऊपरा सब देखत है। ललका बहिनी, अमहे तू एकदम सही बात कहू, हमें वही में संतोष बाय कि भगवान ऊपरा सब देखत है। आज ना कल तो हमरे पतोहियो के नंबर आए, जे जैसे बुढ़ापा बेरी हमें परेशान करती हैं, हमसे खूब टहल करावती हैं, वैसे इन्हों पतोहिया आए, इनसे खूब टहल कराए, वो आर्डर फरमाए, वो अपना बैठ के मौज उड़ाए। का बड़की जीजी, जो तू कुल खेलवा जनती नहीं हा, त का रोवत यहाँ, का बिलखत यहाँ? उठ के बैठा, पंचमी के त्योहार करीबे बा, घरे चला, जौन कुछ कर पावत यहाँ करा, और पतोही झांसा में ना पड़ा। बूढ़ा, अरे ए बूढ़ा। का वाय पतोहिया? अमही का वाय पतोहिया करती यहाँ? घुस क्यों ना हुआ से? बैठ गए यहाँ, दर छोड़े के ना मन कहत बाय। दर छोड़ दे यही पतोहिया, बस तुरंत आवत है। हाँ जल्दी आवा। ललका बहिनी चली, खांची बर्तन धरा बा रसोइया मा, ओका धोई, नहीं तब हमार पतोहिया हियाँ आई जाए तो हम इनका धोवे लागे। ठीक है बड़की जीजी, चला। बहिनी जो पतोहिया मिल जाए दमदार, तो बूढ़ा की जिंदगी हो जाए बेकार। पतोहिया बैठ के रोब जमाए और घर कुल कमवा बूढ़ा से कराए। का हो बूढ़ा? ठीक है पतोहिया। का ठीक बाय? तो का बिगड़े बाय? का बिगड़ा बाय? हाँ, जो ठीक नाहीं ना तो का बिगड़े बाय? बित्ता भरे के मोहार, तू 1 घंटा में झाड़ू लगाए के आवत यहाँ। हमही तोहरे सामने देखत यार, रसोई में खांची बर्तन धरा बा, तकिया रजाई गद्दा खोल धोए के बा, गधारा हमार हग के धरे बा, ओका बहावे के बा, ओका हगनावा चड्डी धोए के बा, और तू कहत या हमही का बिगड़ा बा? अरे त कौनो माने बा घरा भरे टहलिया हम अकेले करी? जब से हम सोए के उठी हई, मुहारे झाड़ू लगाएन, कूड़ा करकट लेके गएन मुड़े धई के 1 किलोमीटर चौबे गली में फेंक के आएन। तू जब से सोए के उठिया काव के यहाँ, मार टहल गिनावत यहाँ, बहुत तेज दिखावत यहाँ टहलिया करे का। तू हमसे पूछबू हम काव किहन काव नाय किहन? आ काहे ना पूछब? जब तू हमसे पूछ सकत या हम काव किहन काव नाय किहन, तो हम तुमसे ना पूछ सकत हई? मतलब तू हमसे काम का हिसाब लेबू? हम तुमसे काम का हिसाब ना लियब। हमरे शौक नाय चर्रान बा तुमसे काम का हिसाब लिए का, लेकिन हम तुम्हें काम का हिसाब देबो न करब। कैसे न देबू तू हमें अपने काम का हिसाब? हमरे घर में रहत यहाँ, हमरे मनसेधू कमाई खात यहाँ, एकरे बाद तू हमसे नर्रात यहाँ। केस तोर घर रे और केस तोरे मनसेधू कमाई, जिंदगी मरी मरी हम कमानन, आना आना, पाई पाई, सूत सूत, जुहाए जुहाए, वीआईपी घर बनवाएन, एकरे बाद बेटो के बियाह किहन और तुम्हें अपने घरे लेके आएन, और तुम्हें अपने घरे ले आएन तो तू धाक जमावत यहाँ, बुढ़िया कोनो गिनती ना करती हा, बैठ के आर्डर फरमावत हा और बुढ़िया से कुल काम करावत हा, एकरे बाद ओही ऊपर नर्रातो हा। हम तोहरे ऊपर नर्रात हई? अरे नाही, कहाँ तू नर्रात यहाँ? बढ़िया लता मंगेशकर की आवाज मा भोजपुरी गाना गावत यहाँ, हमार मन बहलावत यहाँ, शर्म नाय करत यहाँ, हमार पतोह है के हमहीं से तू बड़ बड़ बतियात यहाँ। यही से तू ज्यादा बढ़ गया हा, बहुत बड़ बड़ बतियात यहाँ। रह जा, अपने मनसेधू के लगे फोन लगाई थी, एकरे बाद तुम्हें मजा चखाई थी। अरे जा, जकरे लगे फोन लगावे बा लगाई लिया, हम यहीं खड़ी है, घुसके वाली ना है, जौन मजा चखावे बा चखाई दिया। ई दहिजरा कहाँ मरी गा बाय? फोनवा काहे ना उठावत बाय? फोनवा उठाई लिया पगौती कटऊ, नाहीं तो इनसे पहले हम तोहरे हजामत बिगाड़ब। बहिनी मनई कब तक बर्दाश्त करे? आखिर ओहुक तो जेरे आए, ओहुक तो दुख दर्द हुआ है, ओहुक तो बात की चोट लागत है, लेकिन इनका समझ में ना आवत। ये धई के पेले हैं, पेले हैं। अरे जब तक सह पाएन सहन, जितना हो सकत रहा उतना किहन। आज हमार सहनशीलता खत्म होई गई तो घुमाए के पेल दिहन। चला अब पूरी गली भर में नाच नाच फोन मिलावा और पूरे टोला मोहल्ला के बतावा कि आज बुढ़िया हमसे लड़े बाय।